जल्दी आवा, जल्दी दा, अब आँख पहिले से मून लेत हई हम। पहिले, अरे यार, अरे लेकिन आराम ई तो से, छोट छोट हो, लइया। अच्छी खोल दी का? अरे, नहीं, पहिले खा, तब पहिले खा। तोरे अखिया से देखात ना होई, भूसी हम खाइ लिहे। हाँ, तो कहा थी जिन खा। मोटवार गट्टा लिया है का यार? कहाँ से बनवाए हैं? ए, बाप रे बाप रे। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया। अरे राम रे राम। करे कुल तपनिया तो हमार वाला बारिया आवत है, खिचड़िया घमकावता। इतना तेज ठंडा लगत है, का कर दिया पहले दूसरा? आज के सोचा तो खिचड़ी बाद में सोचा। अच्छा, आज के सोचा, इतना जाकेट फाकेट पहने हैं तब ठंडी लागत, चाप के बारिया आवत है पूरा हमार। अबे ठंडी लगे, मने आज मर जाए तो खिचड़ी का होता? हाँ? खिचड़ियो ना खाए भर के। अच्छा, वहीं तक तोर भैया लेके खिचड़िया ना आए। फोनवा करे रहे तब आवत है। आज आवत है? हाँ। अरे ये राजा, तब तक मजा आ गया। कहो करिया, आज मजा आ गया तब तक हम। अरे गौना कराई के बलमा मोरा अढ़िया। अरे भाई, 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 भाई। अरे, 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 हंसिया की यहाँ काला टीटा लगवाए है। अरे, गारंटी ले आके, गारंटी सारंटी खत्म हो जाए यार। का गरमाता छिनारी बनवाया तो लत चल क्या ने? तू वापस करे का? टीटा न डलवाए है, बतावा था। वो अपने मोटका बैठ के अपना खाते खिचड़ी से चढ़े, हम साइकिल से ना जाए। बाबू जन्म आए ना, हरदम नहीं संग मानत रात जा। हम हला कुल को करा, हम हे कुल वापस करा है। हम जाओ ना। अब बोले पैसा हम लगवाए, 1 रुपये बाबू दे रहे, मैं द्वार है का? चला ना, ना। यार। नहीं, हला हम ना लाम लिया जा। अपना बैठ खाइए, हाँ, ले, ले, खिचड़ी भाई, ले जा। चला, चला, चला। ना, हाँ, तो बैठा जी। चला, चला, ना, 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 ना। नहीं, हाँ, तब चला, हम घरे चला जावे। हाँ, चला, मुड़े से चला। अब तो 10 किलोमीटर पैदल चला, बहुत घर, बहुत दूर घर दीदी का। चलो, चलो। गन आए है कमर, चला, तो बताओ। आराम से चलो भाई। का कहा है? हाँ, कुछ ना, कुछ ना, चलो। अब भाई, 5 किलोमीटर और झेला दो, क्यों किनारे ना ले चला। चला, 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 चला। दीदी के यहाँ गन आए है, कितना दूर है? बाबू इतना तो ना आए हैं। जा, बाबू बहुत चालाक हैं। चला, चला, बताए, पैदल ही चलते। लागत करिया। हाँ। आज चला जाए, ढेर के काटा जाए, खिचड़ी के और व्यवस्था करा जाए यार। हाँ। इतना ठंडिया बेरा बेर बहुत बढ़ी जात यार। का बताई हम, अरे। अरे राजू, हम तो अच्छी बम फोड़ दे है का? अलग जीजा। खुश रहा, खुश रहा। अरे खिचड़ी आएगी ने? हाँ, यार, तू सोवत है यार। आवा, आवा, बैठा, बैठा, सेक ला, सेका, सेका, सेका। ठंडी में। आवा, बैठा, बैठा, बैठा। अरे यार, ई पहले बतावा तू। पलक दीदी। कैसन पैदल ही आवत है तू? बड़का भैया आ रहे हैं। हाँ। स्कूल में परसों ही छोड़ के चला गए। हाँ? हाँ। कौन भाई तोहार हैं भाई? इनकर भैया, मतलब हमारा भैया। अरे यार, तो ऐसन कुछ कहे होबा तबे भाग गए होइहें। उनका टायर गरहा दग, और गरहन चंठुआ किहा बनवावई, बनवा के लियान हमका भैया, हम आउ बैठा, चला ला दिला। और वो कहा, "तू लेके जा, खोज जा, चाहे जिन जा।" अब हम जानते हैं भाई, छोड़ा जाए दे। वो छोड़ा, बियाहे के जब हम वो जूता, सड़ुआइन जूता चुराए रहिन, पैसा बिना जब इतना झगड़ा कैले रहन हमसे गारी गोरा, तो छोड़ा उनकर बातें छोड़ा। जीजा, बियाहे जीजा, और बताओ, ठीक ठाक है? एकदम ठीक है यार। तो का पर्स एकदम चिमनी भट्ठा पर पेवर लाइल जाई है। अरे चिमनी भट्ठा तो भाई ईंटा मिलत है। अरे, तू ना समझत। मतलब लाई वाले भट्ठा। हाँ। तब तो यार मस्त होए ना वही वाला। तब भाई ले जाओ आज खाए ले। हे, लिया। नहाए है या? आय? नहाए है या? कैसे नहाए है? अरे बापा रे। मतलब ये ठंडी में सोचे तो पार हो जाई का? हम देखा ठंडी भर में देखा हम भाई खिचड़ी खाली नहाई थे। शाबाश बेटा। जाने खिचड़ी नहाई तो ओकरे अलावा हम 30 दिन का 40 दिन बीत जाए, 1 साल बीत जाए, ठंडी पड़े तो हम नहा लें। बस जान लो। बगैर नहाए हमने जूता गोड़े में ना डारी। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। हाँ, सही है। हाँ। तब तो भाई बड़ा बढ़िया करत है। गरम पानी कइके नहात होबे ना? बर्फ के पानी से। टंकिया कूद जाई थे। अच्छा छोड़ा, बहस हम तोहसे न करब। ए, ए, तनी लियावा कुरु, लइया निकाला, खाई यार, तनी मजा आ जाए। तनी। थरिया, थरिया उरिया लियावा। माई कहाँ गई यार? बुलाओ माई को, बुलाओ। माई बुलाया है, हाँ, थरिया उरिया लेके आओ। लेके आओ जल्दी से। और बताओ, हाल चाल ठीक है ना? और कुल ठीक बा, बड़ा लम्बा पड़ जात स्कूल में। लम्बा तो है ही हो, का करबा, का वही गंगू में करबा, का अपने बहिन बिया। जैसे यार, मजाक नहीं, मजाक नहीं, वैसे। अच्छा, ये बताओ, का का लिया है? लाई। अरे, इतना थरिया का करबा है? रुक जा, एक अरे, तो सुन ला, का का लियाई है? का? ला निकाला, निकाला, आवा निकाला। लाई, हाँ, हाँ। चूड़ा, हाँ। गट्टा, हाँ। चिक्की। बहुत सही, चला, कौनो बात ना हवे। कहाँ पे हर साल धर के इतना हाँ, एक नंबर लिया, फिर निकाला, हाँ? तू ही निकाला, आवा। तू निकाला, आवा, उहे हमसे कहबू, बहस करत हऊ बैठ के। जानत हो, सरवा कौड़ा, मतलब, तपनी जब बर जात है ना, वैसे ठंडी में उठे के मन ही ना कहत, जाना। और अपने एक बिना कुछ लिया है, बेटउआ बिना अपने? बहनवा बिने? हाँ, उहे, मतलब। मम्मी देहब ना, कुछ सिस्टम पानी। चला, कौनो बात नहीं। और बच्ची, पढ़ाई लिखाई ठीक चल तोर? चल, ठीक है। लिया जल्दी दा, अब आँख पहले से मून लेत हई हम, ताकि खाई खूब मजा आई एकदम। दा यार जल्दी से, लइया। लइया ना। अरे चुप रह, इतना बढ़िया लाई, बदनाम जिन कर, लाई दे जल्दी से। कहाँ? सही यार। अरे हम खा पहले, अरे यार, लेकिन ई तो छोट छोट हो, लइया। अथी खोल दी का? अरे नहीं, पहले खा, पहले खा। तोरे अखिया से देखात ना होई, भूसी हम खाइ ली है। हाँ, तो कहा थी जिन खा, तू मोबाइल दर से खाए लागत है, जैसे आँख के का भैया? कहो राजू, ई पहले बतावा, एक बोरा भर के तू भूसी लेके आई है? हाँ? एक बोरा भूसी? और का राजू, ई लाई के भूसी लेके आई है तू? लागत भैया लइया और चुड़वा वहीं छोड़ देन। भैया कहे मुड़वा पे उठाओ बोरियवा, और हमका लागत है उगा रहन वहीं भट्ठवा पे। हाँ। वहीं लागत है चूरा गट्टा छोड़ दिए। तो राजू आए हैं, हाँकत है, इतनी बड़ी बड़ी लिया है लाई, तबे हम सरवा कवा ऐसन भुखाई के रहे कि आँख मून के सरवा खात है। अरे लियाई के भूसी खियाई दे है राजू, गजबई है तू। थोड़ी है। अरे गलती ना है। लिया चाहे ना। अब वो उठा देन, हम ले चला। तब का कहत रहा कि हम गए हैं स्पेशल तोहे बिना लेके आए हैं, एक नंबर एकदम लगा कि हम यार। आई गए हम। अरे। हाँ? अरे इनके हम वही रास्तवा में देख ले, हमके लाई चिगरे आवत है। आ गए है ना? हाँ। खाबा ना? अरे। अरे यार, ये बगल गोड़वा के बैठा। ससुरारी के लाई कौनो जवाब नहीं। एक नंबर आवत है। आवा, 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 आवा। लेकिन खासियत एक बात है हमरे ससुरारी के लाई वाला। हाँ। आँख मूंद के खाए खोए, काहे कि ऐसन स्वाद है ना, देखे के बाद पेट भर जात है। देखा जी, खाली खा। पार्सल आए रहा ना, तो हम अखिए बंद के खाते रहे। ना, इहू साल आँख बंद के खाई, एक नंबर है। अरे, ना, यही बा जल्दी। रही ना जाते ना? नहीं। एकदम नहीं ना? एकदम ना आँख बंद करो। अरे, एकदम। ऐसे बंद करी कि नहीं। अरे यार राजू, पट्टी एक नंबर लाई है। नया लाई लिया है का? एकदम नया है। जल्दी खियाए। हाँ, जल्दी खिया। अरे जल्दी करा, थरिया भर के मचाए भाई। थरिया भर के? हाँ। हाँ, एक थरिया ना, एक बोरवा ही दे देब हम तो। मुँह खोला, मुँह खोला, मुँह खोला। अरे राजू, बड़का मुँह बाबा। अरे। ले। अरे यार, ई कमन लाई तू लिया दे। ले आई रहे खाए न लाई, यहाँ सरवा हम चीखी ना पाए, तब से दौड़े चला आई गए। ऐसा राजू, अच्छा ई बतावा, हाँ। तू कुकुर उकुर त ना है का, सूंघत रहा था पहले से कि हमरे घरे का बनई जात, का आवता, हाँ? अरे इन्हें हम देखे ना, पार्सल में लिया रहन ना। हाँ। हम सोची 100 साल और बढ़िया और बढ़िया लिया है, हाँ, सही। तो ये भूसी लिया है राजू, इतना बड़ा हाँकत है। पर साल से आइबा कि ना आइबा अब? पर साल से अब देखा है, आइबो। अच्छा, ज्यादा बहस जिन करा है, कुल उठावा। ए, कुल छोड़ा, हाँ। गट्टा उट्टा लिया है ना? हाँ यार, सही कहा, गट्टा उट्टा तो लिया ले है ना? अब उहा पता ना। देख ले, अरे राजू, झोला में तो है ये भरा, रुका, रुका, ला, कहिए ठो यार। अरे, मजे हो जाए ना। रुका, रुका, हाँ यार। मजे हो जाए ना। रुका, गट्टा ही थम्मे लागत। अरे यार, मोटवार गट्टा लिया है का यार? कहाँ से बनवाए हैं? ए, ई बाप रे बाप रे। दा राजू, देखी। कहो? गट्टा है। ये अपने बहिनी बिना लिया है का? ई लोढ़ा भरे चला आए है, हाँ? अरे बापा रे। अरे यार। यार, पूरा गजबा इंसान है। छोड़े रहे। अच्छा, ई तोहार अरे कि मम्मी लाइक भेजे रही ना, हम थोड़ी गए रही। पहले इधर यहाँ सुना, ई तोहार बहिनी कहीं ही बड़ा। राजू, गजबा गट्टा का जगह लोढ़ा। तू सब यार का मजाक। कहो यार। और कुछ ना है। ई कैसन तार ओरे मा भरे है भाई? कमवा वाला झोलवा उठा के दे देहन लागत। बे तेरी की तू त यार, और ये झोलवा में का हो, देखी अम्मा वाले में का हो? का हो मीना? कहो, ई त अपने बच्ची वाला कपिया कितबिया उठा लिया का? और देखी। अरे बप्पा रे। बे तेरी का बताई हम, ऐसन खिचड़ी त हम देखे ना कि अपने बहनिया उरे लेके चला आए, बस्ता लेके चला आए, लोढ़ा लेके चला आए, भूसी लेके चला आए, राजू गजबा इंसान है। ए, ले जा ना, अब तू पढ़ू और लोढ़ा खाऊ और भूसिया खाऊ। ले जा, उठावा, हटावा यहाँ से। जा उठा। अरे, उनकर गलती है। मोबाइल खाए लागा ना। हाँ, तो मनाए था वो है। उठावा यहाँ से, हटावा कुल। ए, देखा भाई, हम तो जात है भैया। नहीं, परसों सड़क फिर खाए ले। नहीं भौजी, अब नहीं खाए जा भाई। नहीं, अब नहीं आई। खाए जा तनी। बैठे। तोहार सबके ऐसा गुंडा लाई। खाए जा। कहो राजू, गजबा इंसान है राजू, एकदम मार बेइज्जती कराइन आवत है राजू। अरे जीजा, लिया है लोढ़ा लेके चला आवत है, वही लोढ़ा अपने बहिनी बिना लिया है का? अब भैया लिया रहन का कही जाए। बे राजू नहीं के। चली हमहू भाई तनी भैंस गोरू बानी, इतना ठंडी पड़त त अपनी ए करिया, त अपनी अपनी लियावा राजू और बारह चाप के छिनारी के, त ठंडा लागत है गई। जा भैंस गोरू बांध ला जा, सारे के बैठे अब खिचड़ी के दिन नहाब। ठीक बा। अरे राजू गजबा है, हे थरिया ओरिया उठावा, थरिया मंगाई दे सरवा की बढ़िया बढ़िया आई हो, लाई गट्टा खाई जाए, तू ही लिया दे राजू, जवन चीज का बताई है।